नमस्ते दीदी। खुश रहो झिनका क अम्मा। दीदी, तू हियाँ बैठी हिउ? हम घरा गएन ना तोहरे, त पप्पू कहिन कि वह हुआँ बाटिन पेड़वा के निचवा। का कही झिनका क अम्मा, जीव ऊबे लागत है घर में बैठे अकेले अकेले। अरे, हुआँ काहे खड़ी हो? तुहूँ बैठो। बतिया सही है दीदी, अब घरा में अकेले अकेले बैठे बैठे जीव ऊबे लागत है। ऐसी देखो, आई के एकदम जिया खुश होइ जात है। बढ़िया एकदम ठंड ठंड हवा बहे लागत है, जिया खुश होइ जात है। अब हमहूँ उबते रहेन, तो सोचेन चली दो चार टोक दीदी से बतवाए आई। अब ठीक किहू झिनका क अम्मा। जानत हो दीदी, आज सुबह सुबह बहुत बड़ा बवाल होइगा। का होइगा? आज सुबह उठ के भैंसहवा वाली से झगड़ा होइगा। ऐसा का कइ दीन तुमका कि जोर जबर झगड़े होइगा? अरे दीदी, वो रोज हमरे पीछे पड़ी रहत हिन। यक्को दिन यस नाई जात है जहिया वो हमें सुनावत ना हुए। तो वह हमसे रोज के सहा नाई गा, आज बोल दिहन, तो वही बहन झगड़ा होइगा। हाँ, हमहू सुनेन है कि बेकार बहुत हिन, जही सोच तही से लड़ा करथिन। हम तो ये हमें मनई से बोलते नहीं हन दादा। हमहू रही से एक्के घर में दीदी, लेकिन बोलकाइत नहीं है जल्दी। ठीक करथियो, ये देवरान भगवान केहू को ना दिए। जब से आइन ही, तब से यक जुआ तुम्हें सुख से खवाइन नहीं, खाली लड़बे किहिन ही। हाँ दीदी, नरक कई डारे ही हमार सही में यहाँ। और हमार का, अपने मर्दों पे नहीं ही थिन। अब बूढ़ा हमार जब आइन है, तब बहुत मात रहिन उन्हें, कहत रहिन, "बड़ा दहेज लाई ही, बड़ा दहेज लाई ही।" अब एक लोटा पानी नहीं पूछन उन्हों का। हम ना होइत तो ये बूढ़ी जुआ पे हम बनौती खातिन। नहीं ठीक करती हो झिनका क अम्मा, बूढ़ पुरैया के सेवा करे के चाहिए। और वही कुल तो दीदी सोचित है, वही कुल से तो करी थे और का करी। और थोड़ गत नहीं गिन बात है हमार बूढ़ा। जब हुआ था तब ताना मारथिन, अतना कहे के बादी वो अबहीं ताना मारथिन हमार बूढ़ा। कहथिन, "तोहरे लड़का नाई है, तीन तीन बिटिया हिन, करवाओ खर्चा।" अब लड़का बिटिया के अलावा का होत है झिनका क अम्मा? अब नाई बुद्धि है तब का करे? अब का करी दीदी, अब जौन भगवान दिहिन वो लिहन, हम्मे नहीं दुख है कि एक ठो लड़का होइ जात हमरे। कौनो बात नहीं, नाई तोरे लड़का है। यह देहतवा में यह सब कुछ, सब सोचत है और शहर में यह बिटिया लड़का एक के समान है। देखो नौकरी चाकरी लड़कन से बढ़िया बिटिये करत हिन, पढ़त लिखत हिन, उनसे ज्यादा नंबर लावत हिन। बस यह है अपने गाँव में केहू पढ़ाई लिखाई नहीं भेजत बिटिया बहिन का। सब वह सोच ही कि बिटिया खाली घर संभाले, खाना बनावे खरती होत ही। हाँ दीदी, हमहू कही थे झिनका के पापा से कि उन्हों दोनों के नाम लिखाई दियो, लेकिन नाई लिखावत हन। बूढ़ा कहत हिन कि एक ठो पढ़ायो, दूसरे के कहिन ना पढ़ाओ। अब और उनके दोनों जन के पीछे खर्च करे जरूरत नाई ही, बहुत पढ़े भई। झिनका भइन ही मूड़ अब चढ़ायो है, तब्बे दो दो बेटी और भगवान दे दीन। राम दे दीदी, झिनका के पापा बहुत मोहात रहे बेटियन का, लेकिन हमार बूढ़ा कर रही, कर रही, उनहू देखे अब रिसियाते हैं बेटियन का। अब का करबू झिनका क अम्मा, सबका आपन आपन सोच। एक बात कहबे हम झिनका क अम्मा, तोहार बेटी बड़ी सरियाई हिन। हमरे एक जने है, काहे सुने के लड़िका हुए, लेकिन कत्थू मइहन नाई है। कौनो बात नहीं दीदी, मार लिए दियो ताना हमरे बूढ़ा कहिहन। छोटको के बाटे, देखी थे लड़िका होई यही पहले। और कहूँ बिटिया होई गई दीदी, तो हम्मे जस बोलत ही ना, दहेज चक्कर में उन्हें ना बोलिन, तब बताइब दीदी। अब उन्हें काहे कहिहैं, वो इतना इतना दहेज लाई हिन, उन्हें थोड़े ना काहे कहिहैं। उहे बतिया ही दीदी, हम रहन गरीब घर के, तो हमार अम्मा पापा इतना दहेज नहीं दे पाए। अब अम्मा उदास हुए कौन बात ही झिनका क अम्मा, तोहरे से क्यों है? दहेज कुछ कुल नहीं हुआ था। अब बड़ा देर होइगा दीदी, चली हमहू, नहीं तो जैसे पहुँचबे हमार बूढ़ा ताना मरिहैं कि पूरा दिन होइगा, ये घूंट दूध दही दे दी पी लिए, यह नहीं पूछी। चली आई तो तोहरे लगा, थोड़े दो टोक बतवा ली थे, दिलक बतिया कह ली थे, मना हल्का हो जात है। चली आवा करो झिनका क अम्मा, कोनो रोक टोक नहीं है हमरे हियाँ। ठीक है दीदी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते झिनका क अम्मा। और तोहरो सबका, सब देखे वालन का नमस्ते। और भैया, लाइक सब्सक्राइब कर दियो चैनल का। हाँ, हाँ, कमेंटो कर दिया करो और बताई दिया करो कैसे बनाई थे वीडियो, नीक लागत है कि नहीं।